जवन चौसा है बड़ा बड़ा, जवन लंगड़ा है वो लंगड़ा है, जवन अम्रपाली है ना, ऐसा है। तब वही हम चौसा खाब, चौसा बड़ा होता है, वो आम बढ़िया होता ना। हाँ, हाँ, चौसा। हम वही खाब। ए, चौसा दे फूफा के। अरे भैया, ये क्या करता? अरे माई। चौसा खाबा, हैं? नदी ग्याड़ू, हम मेहरारू है, कितना तेज तेज चल लेते, तू मनसेधू है कि नाहीं चल पावत, हाँ? क्यों रे? ये भगवान, एह चलाई में तो लागत है रात कइ देही, मेरे नैहर न पहुँच पइहीं। अरे तेज तेज कूदे हो, पूरा बोझा हमरे ऊपर लादे हो, अपना लहबरा ले कूदे, हाली हाली आगे आगे चली जाता हूँ। हाँ, तो हम चलब ना, हम मेहरारू है, कितना तेज तेज चल लेते हैं, तू मनसेधू है, ऐसे चलता जैसे लगता है गोड़े में मेहंदी लगाए हो। अरे तो सारा लोडवा हमरे ऊपर बा महारानी हो, ठीक बा, तोरे ऊपर लाद दे चल लेबू, नहीं ले चला। इतना भारी ना है। पहले लोडवा ले ले, फिर देखी था चल लेथू कि नहीं। नहीं, नहीं, लेके चला, तू ही लेके चला, हमार बेइज्जती करवाबा का हमरा नैहरे में? ई बतावा, हर महीने हमेशा काहे नैहरे कूदी रहा तू? काहे ना कूदी रही? आम के समय बाटे, इतना ज्यादा पक्का गिरत है हमरे दुआरे, हमार माई, हमार बहिन, हमार भौजाई कुल पक्का बिन बिन के रखे हैं। कहिन दीदी जल्दी आवा, बहुत रसीला पक्का है, खूब चुहका एक महीना रह के। आम ना, सुअरी के लेंड़ चुहक ले तू, ठीक बा? तू सुअरी के लेंड़ चुहक ले, हम का करे चुहक ले? चोन्हियार से मुँह ले रही है, हमेशा कूदी रही है, जो ना लाली लिपस्टिक लगा के बाजा बनाई के। हाँ, हाँ, तोहार मुँह घोड़ा से बहुत अच्छा बा का? अच्छा, अपने नैहर में जौन आम खा जाता हूँ, हियाँ अपने गाँव में आम ना आइबे? अरे, तोरे गाँव में एकदम सड़ीला सड़ीला भुच्ची भुच्ची आम बा, हमरे नैहर में बढ़िया बड़ा बड़ा आम बाटे, एकदम रसीला है, खूब खाबै, खूब खाबै। का तू ना तोरे हुआँ नैहर में बर्फ गिरत बा, बर्फ? बर्फ ना गिरता, सोना गिरता बटोरबा का? आ जवन अमुआ है ना तोरे हुआँ नैहर में देसी ना, वही अमुआ हियाँ अपने गाँव में बा, ठीक बा? हाँ, तो गाँव में बना, तोरे घरे तो नाई ना, तोरे घरे तो को पेड़ नाई ना कि जो नहीं आम साम गिरे, कुछ हुके चाकी। एक दिन रात में गई रहे हैं रामलालो के, हम खदेर ले रहा लाठी लेके। हाँ, तो हमरे घर ना केहू तो बा, बागे में चली जा, हुआँ पड़ोसी वाले में चली जा। तो काहे दूसर के हम चली जाई, जब हमरे घरे खुद आम बाटे, तो हम दूसर के काहे जाई? चला अच्छा। और ये बतावा, हाँ। ससुर जी कुर्ता तू पहन के चलता है, नदी ग्याड़ू रच के बढ़िया से ढंग से नाई चल सकते हैं? चुपचाप चला भाई। चुपचाप चला भाई, चड्ढा पहने आओ, ससुर जी कुर्ता पहन के चलता है। सुना, हाँ। तू हमका ना रोडी छोड़ के चला जाया। अच्छा, मतलब तू आम खाबू, हम जौना चला जाई, हाँ? और नाई का तो कैसे चोन्हियार से लिया चलब अपने हियाँ? हमरा नैहर वाला काऊ कही? एक काम करा, चला हुआँ ना, एक झोला भर के हमका आम दे दू, हम लेके लौट आउब, तू जौना वहीं रहू। अच्छा, अच्छा, हाँ। तू ही तो चलाक हा, बाकी सब बेवकूफ हैं। तो का जैसे कहते वो उतना ही करे। तू रोडी पर से लौट जाए, कुछ सामान हमका दे के। हाँ, चला, चला। आवा। चला। ए रे, ए। हाँ बुआ, आइयो। मोबाइल में घुसी यहाँ कुछ देखाता है ना भा, खुश रहा। तोर माई कहाँ गई? अरे माई बेरन रखावत हईन। माई बेरन रखावत हईन? हाँ। तू का करती है? हम घरे बैठी घर रखावत ही। अरे तोका बेरन रखावे के चाही, माई जो नाई घर रखावे के चाही। एक काम कर, जा अपने माई बुला के लेके आवा। ठीक बुआ, बैठा, बुला के ए, आवती। अगर तोहर बुआ न थमकाऊ है, फूफा। तुम्हार गोड़ न धरबे, धर गोड़। अरे हत्ता। अब देखत हऊ, यही संस्कार सिखेन तोरे नैहरे वाले। ए, हे स्वामी, हाँ। सामान वामान कुर्सी पर रख दे, बैठ जा। नीचे बैठ जा। मतलब सामान कुर्सी पर, हम नीचे बैठे अब? और का? एक काम करा, अरे वो आम खाए ने, चारों ओर झगुआ झगुआ वह आम रखा बा, वह एक बोरा आम रखा बा, वह एक बोरा रखा बा, उठाई उठाई खा। अबे तू परेशान जिन हो, हाँ। हमरे भौजी के तो एक बार आवई दे, तब देखे केतना आम मिलत खाई के। तोरे भौजी ने लइये पूरे पेड़वा हिलाई दे दे, तोरे समनो कहिया ला खा। हाँ, तू तो अघाई खाई ले, तोरे इहाँ तो जोन है आम के पेड़ ना है, उहे खाली नीम के पेड़ है, चिलबिल के पेड़ है, खाली उहे दिन भर हवा पानी लेत रहा, आम के तो कबो दर्शन ही नाई हो। थक गए होबू ना? हाँ। अरे लाओ गोड़ दबा दे। अकेला तो कितना समझदार है, बिना कहे सब कुछ जान जात है। अरे तुम्हार थकी नहीं गई हो, सारा सामान हमरे मुड़े पे लदा रहा, थकी तू हो। अरे स्वामी, उतना गरु ना रहन सामान जितना तू देखावत है जाने। रच के अच्छे से दबावा। गरु ना रहा, तू लाद ले हो तू। रुक जा, रुक जा, रुक जा, इसमें रुक जा। हाँ, अब दबावा, अब। अमवा कब मिले खाए के? अरे, अरे भौजी का वही देवा गहिन बेरन रखावई। हाँ, हाँ, हो, हाँ। इतना अगत कई दिहे बाटी। हे माई। का रे? बुआ फूफा आयन तोका बोलावत हन, घरे चला। बुआ फूफा आयन, हमका घरे बोलावत हन, ओसे खेते में नाई आई पावत हन, हैं? नाही कहन जा अपने माई के बुलाई लावा। हम जानत हई ने, केथे तू हमका बोलावत हा? केथे बदे बोलावत हा? अरे पानी दाना दे, उनका खियाई पियाई, जा उनका से कहि देना कि माई जवन आए धाने खेते में हई, वहीं बोलाइन, वहीं जात जा। अरे माई चल तू ना, बार बार तुसे काव लगाए हो? ओ कहतन जा माई के बोलाए के लावा, तू कहत हो जा फूफा फूफा बोलाए लावा। अरे तो हियां से हम चली जाब, वहाँ चिरई पूरा चुन लइ जइहैं, तब इतना महंगी बेरन डारे हई। चला ठीक बा, जात हई। हाँ, जा, यहीं बोलाए के लइके आवा। हम जानत हई ना, का करे बदे आई हईन। आई हइन पक्का खाए, पक्का। जब आम क सीजन होत है ना, तो मुँह उठाए चली अइहीं और साथे में अपन भतारा लिआए अइहीं। आ काम जब रहे ना, तब ना आइ पइहीं कि चली भौजी के गेहूँ कटाइ लेई, धान लगवाइ लेई, पिटाइ लेई। तब जवन आज जांगर घटा रहे है, आइ के पहुँच जइहें, वहीं बैठे रहा, हम आउब ना, तोहर से गर्ज करे ना, तू सब खुदे खेते में आउबा। हाँ, इतना महंगी बेरन डारे है, इनका से एक जवन है, जाई पानी दाना देवई। रच के जोर लगावा जना, हाथे में तोरे दमई ना, लकवा मार देहे बा। इंसान है भैया, मशीन ना होई। मशीन ना होबे, खाए क होई ना ते खौदा खाए ना, उ में रच को पिछड़बा ना। अब है करेर अगर दबा देब ना तो हड्डी चूर चूर हो जाए। हाँ, चूर चूर हो जाए, तू दबावा। ए, स्वामी हो, तू थक गए हो, बलिया हम तोहार गोड़ मीन देई। हे फुआ। हाँ। माई नाई आइन। नाई आइन? हाँ, माई कहत हन, जा अपने फुआ और फूफा के खेते में भेज दा, हम इतना महंगी बेरन डारे, हम आउबे ना छोड़ के बेरन। तोरे माई के रचको लाज शरम नाई लागत, हियाँ रिश्तेदार आए, उनकर दुआरे बैठा है, और हुआँ बेरन ना छोड़ के आवत, हमें से कहूँ खेते में बोलावत हइन। हाँ, चली जा, जा, देखा, अगर तोका से खेते में जाए के होई, तो चला जा, जा, हमका फालतू परेशान ना कर, नहीं तो अपने घरे लौट जा, जा। अरे धनवे तो बोएन का सोना बोए हइन। हाँ, तो नाती गाड़ू में पैसा लाग बाटे। हे, हे, ज्यादा जिन बोला, कम जबान चलावा, तार फूफा न ऐसे बात किया जात है। देखा फुआ, अगर तोका खेते में जाए के होई, चली जा, नहीं तो अपने घर लौट हे, जा। चल खेते में। गमार छाप कहूँ आवा के। खेते में। हे, हे, हाँ। आपन सामानो लेहे चलन आइन हन ना, बहुत बड़ी चोट्टी नहन कुल छोरा और आई लेही। पकड़ा, टांगेगा। अरे अबे फिर आवे लौट के? अरे तू लई चला, जहाँ जहाँ चला आपन सामान लई चला, लौट के अउबा त अउबा। खेतवा में कहाँ सामान ले चलबू? अरे तू लई चला यार, ज्यादा बहस जिन करे हन, बहुत बड़ी चोट्टी नहीं है। हमारे हमके एकदम कुली बना दे है वो। आवा, आवा। चुन ले जा, चुन ले जा, हो माई लोगो, ई खड़ी है तब ना देखात है। का हो भौजी, तू अपने आप के बहुत बड़ी निटाइन, बहुत बड़ा सेठ समझत या का? अरे का बिट्टी, का गुस्सात हो? का गुस्सात हो? हम सब जने आई है तोहरे घरे, ई कि नाय तू हमरे सबके लगे आओ बेरन सेरन अपन छोड़ छाड़ के, लेकिन तू अपन बेहन नाय छोड़ू, आ हमरे सबके खेते में बोलाइलू, तोरा रचको लाज शरम बा? अरे बिट्टी, तू नाय जानत हऊ, मोती गोल्ड वाला बेरन है, इतना महंगी बिया आवत है, अगर हियाँ से चली जाबे ना तो पूरा चिरई जवन है, एक तो बदरी के मौसम में कुल चुन लई जात है। हाँ, हाँ, सोना ना बोए हो, कुल चुन लई जाई। हम तो बहिनी ना ऐसे भौजाई ना तक ना देखे कि नैहरे माय हमार इतना अनादर होत बा। अरे जान ली, सोना ही है हमरे लिए। सोना ही है। काऊ करे खेतवा में मैं सबके बोलाइलू, तू तो 2 मिनट चल के ना आई सकत रहू। अच्छा, ई बतावा का करे आई है? का करे आई है? हाँ। अब तोका कुल बतिया ही बताई देई, घरे चला बताओ तो इत्मीनान से काऊ करे आई। और रच के जो ना है उनहु से मिलना अपने नंदोई से। अरे, तो समनवा वनवा घरे धइ दे, तो का कुल मुड़वा बुला दे है यार? अरे, के चुरा लेता? अब तोरे गाँव में चोर हैं, तोरे घर में चोर हैं। के चोर है भैया? हमका सब विश्वास ना है, ठीक बा? तू ऐसे लादे रहबा? और का लादे रहब? जहाँ जहाँ जाब, अपन सामान ले रहब। और सुन ला, जब तू हमरे घरे अउबू ना, अगर तोका देख लेब, एक आध दू बिगहा दूरे रहबू ना, तब हमसे घर में ताला मार के भाग लेब, ठीक बा? कहाँ हम तोहरे घरे अउते यही। हाँ, तो जौन तू करत हऊ ना, ऐसे मौसा करब। काऊ करत है भैया, हम अपन काम काज छोड़ दे, लड़के बच्चा घरे रहन, वही रहा होता, पानी दाना पिए होता। अरे, त का खेतवा में हीरा मोती बोए बाटू, वही रहा होता। ए भौजी है, जानता हूँ, अगर केहू के रिश्तेदार आवत हिन ना, मनई सुन लेथिन, अपन खेत बारी कुल छोड़ छाड़ के भाग के आवथिन, पहले रिश्तेदार के सेवा पानी करथिन, लेकिन तू तो उम्मन के मेहरारू हो के जो ना अपन खेत छोड़ के जाती नहीं, हमें सके बुलाइलू हो। आ देखा बतिया चक्कर में देखा फिर कुल चिरई चुन ले जाथिन आरी आरी। हाँ। चलबू कभी नहीं, हाँ, जवन, जवन एकर रखावत हऊ ना, तू कितना रखाबू ना, रतिये मार के लीलगाय चर ले जइहें। नहीं भैया, रतिये मार के ही सोवत हैं। हाँ, मतलब साला दिन रात रखावत हत गई। और का भैया, इतना मेहनत से बेरन डावा। चला, अच्छा। चला, चला। चला। चला स्वामी, बैठ जावा। चला, अपने लड़के के रखावे के, तो आई ना अपना रखावे। बैठा स्वामी, बैठा। अरे रानी, तू बैठे पहले। अरे स्वामी, तू बैठा। अरे तू कुर्सी पे दोनों जने बैठ जा, जा, काहे अतकवाना हद गया? आज के रानी पहले हमका बैठावत हऊ, रोज तो अपने पहले बैठत रहू। बेइज्जती ना करवावा स्वामी। का हमार मुँह घोड़ा के नइया लखत हऊ, जाबू पानी दाना लइके आउबू कुछ? अरे बिट्टी, तोहका का बताई, नलका खराब होइ गवा बाटई। हमसे ना 2 किलोमीटर से पानी लइके आई, तो पानी घरे में बा नाई, खतम होइ गवा बाटई। अच्छा, जई बार आई थी ना, तई बार कहूँ तोहार पंपू सेट खराब हो जाए, कहूँ तोहार नलका खराब हो जाए, कहूँ तोहार टोटी खराब हो जाए, कहूँ तोहार समरसेबुल खराब हो जाए। लागत है छिनारे के हमरे सबके दिन खराब बा। तोहरे गाँव नलका नाई बे और? गाँव नलका नाई भैया, 2 किलोमीटर से पानी आवत ही नारा मस काढ़ के। हमार बात ध्यान सुना जानता हूँ, एन्ने हन चोर, जहाँ रहू ना, एक बैग अपन झोला साथे ले रहो, छोड़ू जिन अकेले का। तू परेशान जिन हो, हम अपन बैग झोला कौनो ना छोड़ब, तोसे ज्यादा होशियार रही। और जानता मुँह बने के ना सो वैसे मुँह बाई के, नहीं तो बाली साली सब गायब हो जाए। अरे तो हम सो, तू तो बाटा ना रखावे बरे। अच्छा, हम तोरे लगे चपका रहब का? और ना है का? चुप रहा। ओइसे हम जानत है तू सुबह केथा बदे आई हाथ गया। तू सबे आम खाए बदे आई हत गया ना? हाँ, हाँ, भौजी, हाँ, हाँ, वही अमुआ। भौजी, कहाँ बा, लियाव दे, जल्दी दे। अरे, घरे आम नाइन, घरे खतम होइ गयो बाटे। अब फुआ, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। केस फुआ, मिर्गी आवत का जना आ करत बाटी? मिर्गी तोरे आवे रे, तोरे माई बाप के आवे मिर्गी। ज्यादा जिन बोले ना, अब उतार के चप्पल मारिन दे। अरे फुआ, तई गुस्सा गई। हे, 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 मुर्गी, मुर्गी कहाँ बा? मुर्गी हम बहुत खाई थे, मुर्गी लगावा बनाई के बढ़िया मसाला में खाई ले। हमरे हियाँ ना ई सब ना चलत, चुपई रहा सीधे से। कहा तन मुर्गी? अरे वो हमका कहा चिढ़ावत बा। ए, यार आओ, यार आओ, यार आओ। फूफा आशीर्वाद। सरऊ अबहीं के, हाँ? अबहीं के हम देखबे करे तोहका। ससुर का यहाँ हलवाई है हम। हलवाई ना हो, हाँ। आशीर्वाद लेत बाटी तोसी। जोने मारते के बियाह शादी का तो सेट फेट कराई दिया। चल ठीक है, आशीर्वाद तोहने के बियाह कबाऊ ना हो, ठीक बा, हम ऐसे ऐसे तोहने रंडुए मारू। अरे यार, तू कैसन फुफ्फा है? और कौन आशीर्वाद देता है? और तोहन पढ़े लिखे में बिल्कुल बेकार हो, गधा हो, अनपढ़ हो, और तोहन नौकरी फोकरी कुछ न मिले। अब पढ़ाई लिखे में टॉपर है, ABCD Z तक आवत है। हाँ, हमारा आशीर्वाद। हे स्वामी, हाँ। लंगड़ा हवा, हड़िया हवा, चौसा हवा, कौन आम खाबा? अरे, जवन मिल जाए, तवन खा लेब, ठीक बा? कौनो आम नाहीं बाटे, कुल झर के बाटे। हाँ? कुल झर गया। इतना जल्दी झर गया रे? अरे, और बहुत तगड़ा आंधी आ रहा, पूरा पेड़ और उखड़ गया। लेकिन हमरे कहते कुल अबे आम ऐसे घूम पे घूम फरा बाटे। तहार घर दूर आए, हमार घर नजदीक आए, जहाँ से नहीं आवत है। बतिया सुनो बा ससुर। हाँ। सीजन अबे शुरू हुआ, कहाँ झर गया? हाँ? हे, हे, सुना हमार बात सुना। हाँ। तू गुस्सा जिन, चला जब आगे में हमार लड़के ना तोहका बहुत बढ़िया आम खियाई दे। वैसे बात ही करतन, कहतन आम झर गया, साला अबे सीजन शुरू भा, कहाँ लग के झर गया आम? अरे बागी में बे बात, तू टेंशन जिन ला, हमरे बाग ना है, लेकिन दूसरे के बाग बाटे, तोहका खाए भरे का आजाद मिल जाए। ये तो डायलॉग मारतन, कहे हमरे नैहरे खूब आम बा, हमरे जौना दुआरे पेड़ बा, ओकरे बाद हमरे बाग बा दुई बीघा के। ई का हुआ, ई का हुआ? तब का कहते बागी में ले जा। अरे तो दुआरा में तो बैठा है, एक आम गिरत है, एमे के आम पूरा खतम हो गयो, अब जौन रहना तोड़ तार के अचार फचार बन गयो। हाँ। जा, जा, हे नंदो, ये काम हे ले, हे नंद का लखा दे रे, लिया जे। चला, चला, फूफा, उठा। एक बात बतावा। हाँ। तू हियाँ आई बटा हमरे गाँव में आम रोटी खाई? हाँ। दुनिया उठलालिस रोटी बोर खात, तू आम रोटी खावा। जा फूफा, बेइज्जत करा दी है। अरे ससुर, तू का चाहत हा? अच्छा, चला, चला, बागी में तो आम, चला, चला। देख, हम चल नहीं पाउब, ठीक बा? हाँ। तोन्ने हमका उठा के ले चल, कुर्सी एक मिली यार, पकड़, एक मिली बाहर। अरे टूट गया कुर्सिया। ना टूटे। हे स्वामी, तोहार पैंटवा फटा है, कहियो ठी छेद है, तनी सही से रहा। अब फुफ्फा चला, मैं गिर जाबा ना से रीढ़ी खड्डी टूट जाए। चल ठीक है। चला, चला। चला, आवा। कौन हो चलबे? यही हो। अरे बखिया यही हो रहा है। हाँ तो भौजी, हम लियाओ दे, हम खाई। अरे तो अंदर चलबू? अंदर बा? और का? रुका, चलता ही। अरे, एका कुल ही रहाई दे। नाही भैया, देखा, हमका ना नैहर में केहू ऊपर भरोसा नाही ना जी। हमरे सामान के हाथ लगावा, हम आपन सामान खुद स्वयं एकर रक्षा कइ लेबै। चला। हाँ, आवा। आवा, आवा। बोला नहीं, आराम करा। हम आराम करे ना आई, हम आम खाए, हमका आम चाहे, आम लियावा, आम। अरे, ऐसा आम खाए बदे उतारू भैया हो। अरे, आपन घर दुआर छोड़ छाड़ के आई, खाली आमई खाए बरे, तोहर सके मुँह देखइ बरे नाही, तोके सके त कइयो बार देखे, उहइ अमो चाहे एकदम लसियान गदरान। अरे, तो ओलरा ना अमो पे मिल जाए। अरे, ओलरा बोलरा ना भैया, हमका सिर्फ अमो चाहे, लियावा, हम खाली पहिले आम चूस ले, ओकरे बाद हमरे दिल के, हमरे मन के, हमरे जिगरा संतुष्टि मिले। चला। हाँ, चला जल्दी। भौजी, घूरब का करे लियाई आई हो? अरे, आम खाए बदे तोहका लियाई का आई है, यह कुल बा खाए काहे ले तू जौन मन कहाई। अरे, जब नाई आम रहन त हमें बताई देहो, तू काउ करे लियाई हो, हमें छिलका देखाए बरे और कुसुली, हम कौनो भैंस और बोकरी है जौन छिलका और कुसुली खाबै? अरे, तोरे विश्वास है नाई, घरे में आम बाटे कि नाई बाटे, जब कहत ही कि नाई न तू खान बा है, आम खाबे, आम खाब त खातू काहे नाई? चाप के तो कुल अपना खाई लेत गऊ, औ हम सब काउ खाई, उतना दूर से आई, रच के हमरे सबके बारे में ना सोच पाओ कि आवत आए ननद ननदोई, वो सब जने आम खइही। अरे तो चार ठे लड़िका हैं, खाई लेत हैं, नाई मनते तो का करी? रात भर आम चुअत है, बटोर के धरे रहित, कुल लड़के खाई लेहन है। अब आज रुका, रात भर फिर आम चुए, सबेरे खाए के तुम आराम से जाऊ। तोहार लड़के इतना नान नान नाई आए कि जो ना दूध पियत आ तोरा कोरम जानू, सब बड़ा बड़ा जवान भवा हैं। ई बताओ, जब तोहार जीव नाई मानत है, जब से आए हो हमें बदल लबलबात हो, तो लड़कियन आँखी के सामने देखे के बाद मनी है? छिनारे के हम फालतू ही अउबे भे अपने मन से दुख लियाई है, इतना पेट्रोल के पैसो फालतू खर्चा भवा और आमो मुहे नाई लाग। हाँ, उहे तो उतने खरीद के खाई ले हो तू। खरीद के खाई ले हो तू, जौन देसी आम रहते ना, ओकर बाते कुछ अलग रहते, समझू। खरीद के खाए खोद मार हमरे हियाँ बेह बाटे जो ना है, बड़कवा आम दशहरी। हाँ, तो टेंशन जिन ला, आज रुका, एकरे बाद रात भर चुए, सबेरे खाऊ। चला, ठीक बा। हाँ। फूफा हो, हाँ। एक काम करा, जल्दी से पेड़ पे चढ़ जा और हिलावा आम गिरे। हम यार चढ़ा, तोहार से गाँव, तोहार से एक बाग आए, तो से चढ़ा, हम पेड़ पे चढ़ नहीं पाई। आम खाबा तू हिलाई हमसे, चढ़ा हिलावा। हम आम खाब, लेकिन हम चढ़ाब ना। अरे फूफा, का मजाक करत बाड़ा? फूफा यार, जल्दी करा। अरे, जबरदस्ती का करता है यार? चढ़ा यार, चढ़ जा। कौन खाती? चढ़ा, चढ़ा। बहुत मस्त आम होत है फूफा। हाँ, हाँ, हाँ। चढ़ जा, चढ़ जा। गिरबा परबा कौनो दिक्कत वाली बात नाहीं है, लेकिन आम बढ़िया से हिलाया। हाँ। हिलावा फूफा, हिलावा। हिलावा जल्दी से। हिलावा। हिलावा, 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 हे। हाँ, हाँ, बहुत बढ़िया। हिलावा, हिलावा, हिलावा जल्दी से। हिलावा। अरे फूफा, हिले ऊपर आऊ। हिलाए रहा, हिलावा, हिलावा और तेज। हाँ, हाँ। हाँ, हिलावा, हिलावा। खाए ना या का, अरे माई रे। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। बहुत तेल लाग यार। हाँ फूफा, हिला रहा और हिलावा। हिलाओ, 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 हिलाओ फूफा। हम्मे लागत फूफा खाए ना आई है। और हिलावा, और, और। फूफा हो। ओ बगलिया वाली डरिए, बगलिया वाली। ए फूफा। हाँ, वो वाली। ए फूफा, बस करा, उतरि आवा, मजे काम है कि उतरि आवा। आवा। कहो यार, तोरे से लाज शरम लागत बा कि नाहीं? साला पेड़ पे चढ़ के आम हिलाए और खात तुसे मजे तुसे मारता है। फूफा, तू एकदम पगलेट है का? तू एक छोटा छोटा आम खाबा? तोहईं भी ना VIP आम बाटे बड़ा बड़ा। अच्छा बताओ, तू कौन आम खाबा? लंगड़ा खाबा, चौसा खाबा, दशहरी खाबा, अमरपाली खाबा, कौन खाबा? ओकर जल्दी बताओ, व्यवस्था करत बाटी। जवन सबसे बड़ा होई और जवन खाए में ना सबसे मीठ होई, वही खाबे हम। देखा, हाँ। जवन दशहरी आम है, वो छोटा छोटा है, जवन चौसा है बड़ा बड़ा, जवन लंगड़ा है वो लंगड़ा है, जवन अमरपाली है ना ऐसा है। तब वही हम चौसा खाब, चौसा बड़ा होता है, वो आम बढ़िया होता ना। हाँ, हाँ, चौसा। हम वही खाब। ए, चौसा दे फूफा के। अरे भैया, ये क्या करता? अरे माई। चौसा खाता है? अरे माई। मार, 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 मार। रुक, रुक, रुक। थू। और मार, और मार, मार। मार। फूफा रोवा ना यार। जब आम एक सीजन होए, फुआ के लिया पहुँच जाब हमरे हियाँ। बतावा सारे, हमरे से एक पेड़ बा दुआरे और बाग है दूसरे के। चोरी चोरी आम हमसे खाए थे, लेकिन तू पहुँच जाबा। जब कामे के सीजन रहे तब तो ना उबा, जब गेहूं काटे के रहे ना उबा, जब धान लगावे के रहे ना उबा, जब खाए वाला सीजन रहे पहुँच जाबा झोला बिस्तरा लेके अपन। अरे तो भैया हम हिलाए, हमका तो खाए दे। का करे तू खाबा, हम तेरे से मुँह ना दे। तोन्ने सारे हम ना कहे चौसा खाब, चौसा के नाम सारे तोन्ने कई कई बड़ा बड़ा खूब मारे है। अगर दशहरी के हो तो आराम आराम से मारते। और अगर लंगड़ा कहे हो तो ना दौड़ाई दौड़ाई के मारी थे। तब तो मार के लंगड़ के देते। हाँ। और खाबा अमवा? भैया, भैया, बस करा, अब ना खाब, जानते हैं, हमका हमरे घरे जाए दे। घरे जाबा? हाँ। अबे यार, अमवा खाए जा, तब जाया घरे। तू सब कहाँ खियावत, आप उन्हें खात आत गया। हे, और दे अमवा, और दे, और दे। ले। हाँ। रुक जा। हाँ। फूफा, तू आम खाबा ना? ला, बहुत VIP आम है, एक एक में तू चूसा। हाँ, चूस ले। कुसुली खाब। अरे फूफा, बे मेरा सहाय। ला, ला। हम ना खा सारे। चाट के देखा। तो चला घरे, चला। चला। और घरे बताया ना, ठीक है? हम कहते, हमका सब खूब मारे ना। नहीं, घरे बतावे क्या है कि हमें चौसा आम खियान है। इतना बड़ा बड़ा। अगर जहाँ कहाँ हमें खूब मारे ना, बहुत मारा, बहुत मारा, दौड़ा, दौड़ा। ससुरे कहाँ चौसा आम खियाए, ये सिर्फ मारे हैं बस। देत ही चौसा आम खाते नहीं हैं। हम ना खाब। ला, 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 ला। खा। ना खाबा? तो चला घरे सीधे सीधा। घरे का बताऊ बे, एका पहले क्लियर कर लिया। घरे ये बताओ, हमको सब खूब मारे, आज के आम ना खियाया। मार, मार। अरे भाई रे। मार। का बताऊ घरे? अब भैया ये क्या बे, सब हमका खूब आम खिया, हमार पेट भर गया। हाँ, हाँ, हाँ। हाँ। रुक जा, रुक जा। रोवा ना राव। चला फूफा। चला। फूफा, ई बतावा, हमरे एक आम खाए तोहे कैसे लाग है? बहुत मजा आए भैया, बहुत बढ़िया रहा। तो मीठ रहा कि नहीं आए? बहुत मीठ रहा। हाँ, तो चला। एक काम कर, जानते हैं? हाँ। तुसे चला, यहाँ गो खड़ा रहा, हम ना थोड़ा एक नंबर कइ के आवत है मूत के। रख, जल्दी आया। हाँ, ठीक हो, चला, जा, जा। आ जाई, भाग जाई घरे, ना सारे अन्ने हमका फेर मारी हैं। ए, फूफा कहाँ भागता है? यार, फूफा भाग गए हैं। तब काव कइ जाए, बतावा? आवा चले अपन से घरे, फूफा गए अपने घरे। अब हाँ, वैसे खाली हाथ चलबा, थुआ चाप दे, आन्हर होइ जाबा। अरे, कुछ ना बोलहीं यार। चला तब। ससुरी के नैहरे मा आइके ना बहुत ज्यादा ही पछतात ही। सोचे रहे चलब जो ना है, हमरे नैहरे भारी पेड़ पर खूब रसीला आम रहे, खूब खाबे, लेकिन इहाँ तो एको आमो के दर्शन ही नाहीं भवा। केस फुआ बहरवा बैठी बाटी? बहरवा ना बैठी, तुम बेडे बिस्तर लगाए है, जाई सोई का? अरे जाए के आराम करे के चाहत रहा, थकी हारी होबू। कहाँ गए तोर फूफा? फूफा गएन घरे, जानत बाटी फुआ, फूफा के इतना आम खिया दिए, इतना आम खिया दिए ना, उनकर पेट भर गए। ओ कहेन जात बाटी अपने घरे, अगर तोहरे हियाँ रहबे, इतना आम खिया देबे, हमार हो जाए तबीयत खराब। गएन घरे। मतलब फूफा हमका छोड़ के अकेले चला गए? हाँ, फूफा के लंगड़ा, चौसा, अम्रपाली, दशहरी, इतना आम खिया दिए ना, फूफा के पेट इतना फूल जाए तोनी। हे भैया हे, एक काम कर, चल हमहू के लंगड़ा दशहरी कुल अमवा खिया दे। हम जब से हियाँ आए ना कि बोकलवा चीखे के नाहीं पाए, आमे बड़ा तरस गई ही। अब फुआ तोका हम्मे से एक बताओ चाहे ना, एक आम नाहीं पाए बे? एक ही नाहीं पाए, ऐसे अखियो देखे के नाहीं पाए। चला तोका जौन जौन आम खियाई देब ना, तू याद करबू। हाँ। तो चल, चल, चल। चल। अपने फूफा खिया भैया पेट भर के? हाँ, पूरा एकदम फुल। एकदम फुल खाई ले हैं? हाँ। एक काम करा, जब से आई है ने, बहुत अतकवान है ने, नहुक ले खियाई दी। फुआ चल तो चल, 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 चल। जा, जा। फुआ जानता हो? हाँ। बहुत बड़ा बड़ा आम बा और बहुत मीठ लागत खाए में। हाँ। हाँ। चला फिर। कहाँ जात हू? जाते इनके सबके साथे ना बगिया में आम चूसे। भैया आम खिया जाते फुआ के? हाँ। चला हमहू चलत ही। तै का करबी चल के? अरे हमहू चलत ही भैया। हाँ, चल, चल, चल। चला। का रे भैया? हाँ। यह चरियो में कौन आम बा? अरे फुआ, असली आम तो ई चरियो में बटबे की। अब बताओ तू कौन आम खाबू? लंगड़ा खाबू, चौसा खाबू, दशहरी खाबू, अम्रपाली खाबू, देसी खाबू, कौन खाबू? सबसे बड़कवा वाला। सबसे बड़का वो चौसा है, ओके खाबू? हाँ, हाँ, हाँ। बिट्टी, ये चौसा दे फुआ के तो। दे लियाओ, कहाँ बा? हाँ, हाँ, दे दे, दे। हाँ, दे। आय! आय! आय मम्मी रे! आय मम्मी! आय छोड़ दे! अरे मार रे! तू बस कब्बे से छोड़त हूँ। ए फुआ, ए, अमवा मीठ बा? भगवती गाड़ू, अरे तू सब हमका हियाँ लियाइ के मारे आ, हमार सांस लेब मुश्किल होइ गया। तो कसे के छोड़ब ना। का छोड़बू, हाँ, जब पकड़बू तब छोड़बू। हमें से पगलेट समझियो, जब कौनो काम धाम रहे तब ना आबू, धान लगावे दाई ना आबू, गेहूं कटावे दाई ना आबू। जा, जा, जा।